अरे हाय, अरे राम हो, कहाँ जाई भगवान, कहाँ जाई हो? अरे यार, गाँव तो जमुआवा खानपुर रही है, यहो से पूछ ली का? ए बुड्ढे। हाँ हो। अरे चोंगई पेलई घर कौन सा है? चोंगई हम ही नहीं साहब, चोंगई हम ही नहीं। क्या हुआ, क्या हुआ? अरे साहेब, कहाँ जाई? अरे कहाँ, क्या हुआ? अरे बहुत मारे है पेलैया, बहुत मारे है। काहे बिना मारा? हमारे दिमगवा एकदम बाय चांस ही भावा। कहाँ जाई? चलो दिखाओ। कहाँ जाई? घर पे चलो। हाँ। चलो घर पे बैठो। कहाँ? यहाँ, यहाँ, ए दाऊ। हाँ। यहाँ। कहाँ? अरे यहाँ आओ तो चलोगे घर पे तब बताएंगे ना उसको। हाँ। हाँ साहेब, चला। देखना गिरना नहीं। अरे कैसे बदबू आ रही है? तो आप हाँ। दारू वारू पिए हो क्या? दारू काल पिए रहे हैं। काल पिए थे? हाँ। अच्छा उतर के चलो पैदल। शराब इतना पिया गंधाता, तो ओका ले चली बैठा के, चलो आगे आगे चलो। चलो नहीं तो लठ निकालेंगे अभी। तुम्हें तो गया है। अरे हम तो सोचे कि तुम वैसे सताए गए हो। नहीं। दारू पी के नहीं, तुम मारेगा नहीं, नहीं। तुम्हारा पूजा करेगा। नहीं, बैठा ले। नहीं, पैदल चलो, पैदल चलो। बैठा ले साहेब। चोंगई काका, जय राम हो। जय राम, जय राम लंबरदार। जय राम। बस छान छवावे के रहा काका, सोचे थे यार सड़वा पहले छवाई ली। अरे तो का भा? छनिया वो छवावता ना है। हाँ, तो छावे के तोहन के गिले आए रहे। अच्छा, खाली तो वही कहो काका, चला जाएगा? चला जा। हाँ? तो छनिया छावे के है और कुछ देखा, छानी वानी हम भाई चढ़ न पाउबे। हाँ। बुढ़ापा मने छानी वानी चढ़ जाए, अब गिर उर परब तो वो छोट मोट कौनो काम होत बतावा। तो हमारे टटिए बांध देते फिर। हाँ, टटिए बांध दे, बांध दे टटिए। ठीक बा। चली जोरते का? हाँ, चला बांध दे, अब का करबे? हाँ। बस से हो जाए काम, फुर्सत मिले। कितना एक आध घंटा लागे? हाँ, 1 घंटा लाग जाए लगभग। तो जुआड़ा उड़वा हमारे रखे है कि नहीं? हाँ, तो नहीं भाई, टटिए ना उतारे थे। ये आ घर। ये बांधे का है? हाँ। देख ले, बांध बूंद दे। है तो बहुत अड़बड़ है। ये बांधे गया हो? हाँ। चलो, भले के है। बांध देत ही। हाँ। तो कुछ व्यवस्था व्यवस्था के है कि नहीं? अरे, ड्यूटी करी थे, हम बस पाए ही। अच्छा, अच्छा, तोहरे बरे धरे ही भाई। तो इतना बताए होते, संझे सुबेरे में कइ दी राजू के। अरे बहुत अच्छा, तोहरे काम समझान ले, एकदम बहुत संतुष्ट ही। हाँ। काम का नंबर एक ले। अरे अब हम कहे मान ले खाली न होबे, देख लेते ही तो काल काम में चला गए रहे गाड़ी लेके। हाँ, हाँ। हाँ, वो हम चला गए रहे, आज हम सोचे कि चली कराई ली। चला ठीक है। हाँ। इन्हें सब हाँ, सब फिट ठीक है ना? हाँ, सब हाँ, तो ऊपर तो ठीक बा। बाकी सब सही है? सही है। तो चली फिर? हाँ, चला। इतना तो बताए होते, संझा सुबेरे में होई गए होते तो अरे, हम कहे सही नहीं परेशान भया। आप गलिए ले रहे हैं, हम कहे बरिसी आवे के पहले कमवा हो जाए। अच्छा, चला। हाँ। ठीक है, फिर तमाकू वाकू खियौब्या? हाँ, तमाकू यो बा, तोहरे बरे कुछ आइटम लाए रहे। लावा, फिर उहे लावा। हाँ, हम कहे मान ले ड्यूटी करी थी ना, तो हुआं से धरे रहे। हाँ, हम काम से तोहरे एकदम बहुत संतुष्ट है। तो बढ़िया ब्रांड लाया है। हाँ। चला ठीक है। अरे, आई भी आ। चलो ठीक है। हाँ, अंग्रेजी हम कहे देसी ना, देसी बहुत नुकसान करत है। अंग्रेजी में। हमारे सब देसी ज्यादा चल रही, हमारे सब सूटे ना कर। अब वही ड्यूटी ये बताई, हमके मिल गई बात लावा। हाँ, ले लीजिए सूती हो खाबे कर। अरे, संजोग कुछ बने होने, बस ऐसे। ले, तोहरे नसीब में रही, बस, निकल गया बस, सब। बस, ठीक है, चला, ठीक? बस, अब जुगाड़ सही हो गया। चल, बस। चल। चला, और काम रहे, फिर बना, फिर बताओ। हाँ, हाँ, बताया, चाहे जब एनी टाइम बताया। ठीक है। चली फिर? चला, चला, आओ, चल, चल। चल, आओ, चली घूमी आई बाहरी कुल। रिया मुरली वाले संवरिया, वाले संवरिया, मुरली वाले संवरिया, लड़ी बा तोहसे नजरिया, मुरली वाले संवरिया। जमुना किनारे श्याम गैया चरावे, कंधवा पे धई के कमरिया, मुरली वाले संवरिया। का हो काका? अरे, गरे ठाकुर किया है, पाए, मिली हुआ है, सब रुपयो मिली है। रुपयो मिली है, सजवा के। हाँ, हाँ, व्यवस्था होइ गया है। अरे, बहुत। बहुत बढ़िया, एक जने और कहाँ देखा का वो कमात हैं, वो तो उनका कुछ समझे में ना, लड़ी पेलत रहत हैं। अब देखा आवे तो। लिंटर नगर है, खाए पेट टन नहीं एकदम। एक जने का दिया, का भा? सीधे चलो। ए बाबू, अरे आवा। का भा रे? ये, अरे गोड़वा दबान है भैया हमरे दे। खड़ी। क्या तेरे को। खड़ी रहो, खड़ी रहो। उठ। उठावा। उठ। देख, देख, ये पी के आए बाटू, हियाँ नाटक के है, नाटक के है। गए लेंटर डाल। तो लेंटर डाल, दारू पिए बाटू। मिले, पिए ही, तोहरे बरे लाए ही, अब आए ही। या, कहाँ बा? या। इतनी बड़ी बोतल तू लेके आए है, पिए वहाँ इहो लेके आ बाटू। हम कहे भाई तो अगर पियाओ खलो। हाँ, चल। खड़ी रहो। हट, खड़ी, चल। बैठ ही। कहाँ ही? हाँ, बैठ। या, देखा था, हाँ? या बाटी इन्हउ आए, हाँ, पी के या लेके आए हैं, देखा या? क्या बात है। बाबा, ये सब कह के नाश पानी के पिया। हैं। पानी पी हैं। ले, पानी पी। पकड़, मुँह धो। यार, नशा गया बाटे ने। अरे, इनका तो जब कुछ बिगड़ गया बाटे, हाँ। तो वही काहे ना हो जाइए। अब हम हैं इनका रोब झरबे तू। हाँ, और उनका ना बिगड़ सकता। भाई, वाह, देखा। ये कमरवा भाई ये गंध हो गई। दाऊ दिया। चल, फिर लाए है, फिर लाई जा, मुँह धोए, लाए है, तो एक पैक बने फिर। वाह दे। ले, बना। वाह देखा। अब बनी है बापूत माँ। हमहू गर है, टाटी बाने हमहू पाए है। बना फिर। अरे वाह। बनाओ फिर पिया जाए। वाह दे। जिंदगी है। हाँ, हाँ, बना, बना, बना जिंदगी यार। हो, सवास ना आया है। किधर धोया दरुइये से? कहाँ रही? अरे, यह बा सामानवा। एका पिए, ये एका। बनावा जाए जौन बनावा की। आज मौसा कह रहे हैं। तबे याद रहा, हम कहे ले हाँ, तबे बोतलवा लेत आया। अरे, तो बस कर बे। ले पिया। तू ना पीबे? पी ले। तेज तो का कहे कि हल्का बनाओ, पटियाला पैक बनाए दिया तू। बस। हो भाई, अबे तो पिए है। ले, आ सही। भले। बोतलवा का भावत है। अब रहाई देखा, एकर रहाई दे बहुत ज्यादा हुई जाए। अब रहाई देख खोले क्या? नहीं पियो। हाँ। पियो और जियो। अच्छा। बनाओ फिर। बनाओ आज हम। ला। पियो। हमरे बस का ना है, हम ना पी पाओ, पिए तो पी ले। न पीबे? ना। हमरे भी नशा होइ गया। पड़ोसी बार दी का? हाँ, बात तो भी आ जा। गंदारू है तो हाँ, पड़ोसी बता, बता, तू बेवड़ा सब आ बेवड़ा। जा। हाँ भैया। एक पैक बचे है तो पी ले। आए कहो भैया। हाँ। जब तू सबे एकदम बर्बादी पे आई रहा, तो हम वैसे हो जाए, भगवान का बान है। अच्छा, हाँ, लेकिन तू तो संत महात्मा है, ओ, भगत आदमी। चला, गलती होइ गई, अब न पूछम। चला। एकदम नास के नगाड़ा कइ दा। नहीं, ठीक है। हे, बस कर। हाँ, अब ना पीबा। नहीं, नहीं। रहे, रहे वो कहानी बा कि कतौ गिर गया। आओ, पचौनी? हाँ, मुर्गा ले रहे। हाँ, रख। चल, आ जा। आ जा, उठ, धर, भाग यहाँ। कहाँ धरे? धर दे, हटो। जा। पहले ही जानता है? हाँ। अब हम बहुत अनेक खेल आए, अब हमरे बस का है ना। अब हम तोसे पूछत ही, अबहीं को पूछे ना रहे, एक काम बहुत गड़बड़ कइ दे। का है? तो ये मेहरारू देखी है। ये हमका? तोहका ना, अपने बारे। हाँ? बतावा तो हाँ। हाँ, का लखा था? रहो। का लखा था? बतावा तो हाँ। तोहार सब एक देख ले, तू सब न टाइम पे खाना द्या, न टाइम पे पानी द्या, हमका एक मेहरारू लाई तो तोहूँ भोजन पानी मिले, हमहू को मिले। कहो दाढ़ी मोछ तोहार पाक गए। तो दाढ़ी मोछ पाक गए, हम बियाह ना तू मेहरारू लावत हो। तो लाई ना। तोहार दिमाग सही है? अरे बिना दिमाग के सही हो, काहे केस रोबात है? नहीं। नहीं, काहे रोबात है? तू मेहरारू बुढ़ाई का लाओ धबे, का करबे? लाओ हम मेहरारू। मेहरारू ना लउब्या। हाँ। हाँ। तो ले आई, तुमको समय पे खाना पानी मिले, काम में जाबे। नहीं, नहीं, आए ना। नहीं। मेहरारू नहीं आए। आए यार। नहीं आए हो, नहीं आए। तू करे, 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 कैसे ना आए? का करे रहा? कैसे ना आए? का करे चाहता? कैसे ना आए? कैसे आए ना? ना आए। बताए, आए। ना आए, कैसे ना आए, बताओ। आज तोहार गोड़ हाथ तोड़ डारब ही हम। बस ये करबे? हाँ। बतावा, चार मनई गाँव में काव कहिए तोहका? काव कहिए? कहिए बहुत बढ़िया काम के हैं। अरे और का? हाँ। समय खाना पानी मिले। जवन पावत है, वो न पउब्या। निपुर जा। बतावत हा। अब तू ऐसे मारबे करियो बे हमका। ऐसे मारब। अब तो पहले तो नवा लाई, लेकिन अब लाउब जरूर। कैसे लउब्या? लाउबे। कैसे लउब्या? लाउब भाई। कैसे लउब्या भाई? कैसे लउब्या? हैं? कैसे लउब्या? कैसे लउब्या हो? कैसे लउब्या? निकर जाया हियाँ से। चल, तई फोन करी थे। हाँ, बुलाई ले, बुलाई ले, जेकर बुलाओ खोए। 112 बोला। हाँ। मारत गरियावत, हाँ, घर दुआर, भौजी के नंदी के लब लब के हैं यहाँ। फोन लगाई तो बताई। हेलो। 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 Hello, hello. हाँ। हेलो। के साहेब बोलता है का? अरे, कहाँ लगाए हो फोन? अरे, हम 112 पे लगाए रहे, पहले 100 नंबर पे लागे, 112 लागे लगे। 100 नंबर बंद हो गया है। हाँ, तो 112 पे लागी है ना? हाँ, हाँ। के साहेब बोलता है? हाँ, बताओ, काम बताओ। अरे, चला उत्या साहेब, ये क्या हुआ? जवन पेलैया है, हमका बहुत मारे है। पेलैया कौन? अरे, पेलैया हमरे घरे हमार लड़किया है भैया। अच्छा। बहुत मारे बाटे, घर से नहीं निकाल दे बाटे, यहीं बैठे ही चकरोटवा के लगा। अरे, कहीं जाना नहीं। हाँ। हाँ, हम आ रहे हैं। अरे, हमार दिमाग बाई चांस भाई, मान ला कहूँ भटक जाए तो कहीं चौराहा तक मिलबे। आवा तू। नहीं, बहुत चौराहा तक मारे नहीं, हैं। घर पे मिलो, नहीं तो कैसे हम ढूंढेंगे आपको? अरे आवा, हम तोहका यहीं मिलत है, तोहे पहिले न मिलब। अच्छा, वो जो कौन सा गाँव बताए? अरे, यही जमुआए आटे। अच्छा, जो हेडवा के पास है क्या? हाँ, संत नगर हेडवा चौराहा। अच्छा। हाँ। यही आवा। नहर बाढ़ा हुआ है, उसमें नहर के पास मत जाना। हाँ, काहे का? अरे भाई, चांस दिमाग है, आप बुजुर्ग हो, चले जाओ, नहर में गिर जाओ। अरे, चला ठीक है, ना जाबे। हम जोंगई बोलत है। हाँ, ठीक है, वहीं घर पे रहो। अच्छा, अच्छा, आवा, आवा, बहुत मारे है साहेब, ये अपने मन का काम करता है। थोड़ी देर और बर्दाश्त करो। अब बर्दाश्त करे हमहिन के परे, का तू करबे साहेब, जब हमरे ऊपर पड़ गया, हमहिन झेलब। ठीक है, ठीक है। हाँ, आवा। अरे आबो रे रामावती, अरे महाराजवा, गजब पेले है भगवती गाड़ा रे, बहुत मारिस रे। अरे आ मोरे रमवा, ई पुलिसुआ ना आवत, इतनी देर होइ गए। अरे आ मोरे माई हो, हाय, अरे हाय, अरे राम हो, कहाँ जाई भगवान, कहाँ जाई हो? अरे यार। गाँव तो जमुआवा खानपुर ही है। केहू से पूछ ली का? ए बुड्ढे। आहो। अरे चोंगई पेलई घर कौन है? चोंगई हमहीं नहीं साहब, चोंगई हमहीं नहीं। क्या हुआ, क्या हुआ? अरे, अरे साहेब, कहाँ जाई? अरे कहाँ, क्या हुआ? अरे बहुत मारे है पेलइया, बहुत मारे है। काहे साहेब? बिना मारा? हमारे दिमगवा एकदम बाइचांसी भा बा। कहाँ जाई? चलो दिखाओ। कहाँ जाई? घर पे चलो। चलो घर पे बैठो। कहाँ? यहाँ, यहाँ, ए दाऊ। यहाँ। कहाँ? अरे यहाँ आओ, तब चलोगे घर पे, तब बताएंगे ना उसको। हाँ। हाँ साहेब, चला। देखना गिरना नहीं। अरे, कैसे बदबू आ रही है? का भा? दारू वारू पिए हो क्या? दारू काल पिए रहे हैं। काल पिए थे? हाँ। अच्छा, उतर के चलो पैदल। शराब इतना पिया, गंधाता, तो ओका ले चली बैठाए के, चलो आगे, आगे चलो। चलो, नहीं तो लठ निकालेंगे अभी। तुम्हें तो गया है। अरे, हम तो सोचे कि तुम वैसे सताए गए हो। नहीं। दारू पी के नहीं, तो मारेगा नहीं, नहीं। तुम्हारा पूजा करेगा। नहीं, बैठाए ले। नहीं, पैदल चलो, पैदल चलो। बैठाए ले साहेब। रुक जाओ, उतरना पड़ेगा क्या? चलो। अरे यार, बदबू इतनी आ रही है, उतरो। उतरता नहीं, समझता नहीं। ऐसे बैठा ले। नहीं बैठा, नहीं, नहीं। पैदल लेके चलो। ऐसे बैठा पैदल, ले। पैदल चल रहा हो कि नहीं? हाँ। तो नशा गया लगता है बुढ़वा, मारना पड़ेगा क्या? जा, हम जाबे न करब, जा, न जा। अपने लड़के को बुलाओ। कहाँ पे है घर? हाँ, आवा, आवा, आवा साहेब, आवा। एक गाड़ी, गाड़ी हम लावा। यहाँ। क्या हुआ? गाड़ी यहीं पर रहने दो। नहीं। चलो। अबहीं तोहका डंडियउबो करिहैं। आए हाँ साहेब, अब बाटेन। क्या मार रहा था? ये साहेब, ये। दारू पी के मारता है? ये। नहीं साहेब। क्या हुआ? ना जाना, घर में से निकाल दे, तो वही मारे, वहीं गिराए के। एक मिनट ऐसे रुको। सीनवा चढ़ के मारे से छाती। आवे क्या? आवे देखा, अरे आवे क्या है? क्या मार रहा है अपने बाप? या, ये पेलइया, या, ये। अरे साहेब। क्या मार रहा है? नहीं साहेब, नहीं। मारे नहीं। मारे से ना, अरे ऐसे, दारू पी ऐसे छतिया पे चढ़ के, कचरी से लतवा से, ऐसे छतिया पे चढ़ के, बहुत मारी से। वाह, वाह। ले चलेंगे ना, बंद कर, ए, फंस जाओगे। मारा जिन लेकिन। नहीं मारा ना। तो का मारा? बतावा तो हाँ। नहीं, 100 नंबर का। 112 अरे, फोन हमरे सामने मार दिया। तो हमका कहे कि आए के समझाए दिया। समझाने के, समझा रहे हैं, तो बीच में क्यों बोल रहा है? अच्छा, जा, बतला, बतला, जा, बतला। बीच में बोलना है, तो क्यों बुलाया फोन? नहीं, फोन करके पुलिस को। ठीक है, समझावा। क्यों मारा? अरे साहब। नाम बता। इनके पेलई नाव है साहेब, पेलई। अरे तू शांत रहबा कि ना? पेलई इनका ना है, पहले तू जाबे बहन। किस लिए मारा? साहेब, ऐसा है। हाँ। ए फोन करके आपका बुलाएन। हाँ। और गलती तो ना बताएन। अरे, क्यों मारा? गलती बुढ़वा है, क्या गलती करेगा वो? अरे, जबरदस्ती मारा ना। हाँ। बतावा साहेब, आप नियाव करें। हाँ। शादी करे लायक हम ही किए यहाँ। हम शादी करे लायक ना, ना ही, हमार बियाह ना। हाँ, लड़के की शादी तुमको करना ही पड़ेगा। बताओ, ये इनके मोछ दाढ़ी पाक गए, ये मेहरारू लावत हैं। गाँव देश वाले का कहिए हमका? मेहरारू ला रहा है? हाँ, हम तो मारेंगे ना। मुंह में दांत नहीं है, शादी करने के दुबराना है। ले, तू ही में से कहा था कि का करबे करी? क्यों कहा ना है? हाँ। अरे इनका शादी करना चाहे, तुम अपना शादी कर रहा है। अरे जानते हैं ना, हमरे ढेर खेत है, 10 बिस्सा खेत है। 10 बिस्सा? और का? 10 बिस्सा में किसको किसको दोगे? अरे इनको दोगे कि अपना लोगे, उसको दोगे? ये नहीं कि तबो बाटे, नहीं तो जब कोई जाए तो आधा ही अरे, आधा। 10 बिस्सा खेत बहुत ना होता है। हाँ, 10 बिस्सा तो बहुत आपको दिख रहा है। 10 बिस्सा में 5 बिस्सा इनका हो जाएगा। हाँ। जिसको लाओगे 5 बिस्सा में, उसका तुम्हारा हो जाएगा, 2.5-2.5 बिस्सा पाओगे। ऐसा है। दोनों चलो, दोनों चलो, दोनों चलो पुलिस चौकी। यहाँ तुम्हारा लोग का मामला नहीं सलटाएगा। पुलिस चौकी ना चला साहेब। हाँ। पुलिस चौकी चले लायक ना है, कुछ ऐसे है। नहीं तो एक जने को तो ले चलना पड़ेगा हमको, वहाँ जवाब देना होता है ना। चलो, चलो, चलो। कुछ, अरे साहेब, ले जा साहेब, अरे साहेब, ले जिन जा साहेब, जानता है? हाँ। ले जिन जा, हम चला गए रहे गाँव में काम, ठाकुर खिए, पाए गए रहे दारू। अच्छा। उहे हम पी ले रहे, गए रहे लेंटर लगावे ना, एक बोतल पाए गए रहे। तो पी लेने हम दोनों नशा आई गए रहे। ये मतलब सारी जड़ दारू। दारू हुआ। उहे ऐसे करा, कौनो जुगाड़ होत बतावा, ले जिन जा सब, आज के बाद ना पियब खाब और का हो। नहीं तो जो तुम लोग कर रहे हो, ऐसा ना करो, नहीं तो बर्बाद हो जाओगे। और कहाँ आबाद है? अरे तो और बर्बाद हो जाओगे। अच्छा, ठीक है। दारू पियोगे तो चला। आप मरोगे। नहीं, सब झंझट छोड़ा, दोनों में अपन समझ लेबे। ऐसे है। आज के बाद झगड़ा नहीं होना चाहिए। हाँ। ना। ठीक है? ना। जान लिया, आज के बाद झगड़ा कर, मारब दो तमाचा तोहका। हाँ। इतने दूर हैरान किया है, हाँ। पैसा निकालो, नहीं तो ले चलेंगे हम, सड़ा देंगे तुमको। कितना पैसा चाहिए साहब, कितना लागे? 5, 5, 10 हजार निकालो। 5, 5 हजार, 10 हजार ना है साहब, कुछ ले लिया, ऐसा समझ बूझ के नहीं। दारू पी के क्यों परेशान किया? अरे परेशान है, एन के एन हम ना के, ऐसे कुछ ले दे, काम खतम कर देते, ठीक रहे। खत्म होगा, पैसा उतना निकालो, नहीं तो ले चलेंगे ना, उससे ज्यादा दो। ले, हाँ ना, ले, जवन हाँ सब दे दे। आज के बाद झगड़ा करना नहीं, ठीक है? नहीं, जा। नहीं तो कितना रखे हो पैसा? अरे यार। 10 बिस्सा खेत है तुम्हारे पास। हाँ, तो? 10 बिस्सा में बर्बाद हो जाओगे। 10 बिस्सा माने जीरो। अच्छा, चलो ठीक है। समझ गए? चलो समझा दिया, समझ गए साहब। चलो। कमाओ खाओ, ऐश से रहो। दारू आज के बाद पीना नहीं। नहीं, नहीं, नहीं। अब नहीं तो ले चलेंगे, फिर वहीं उल्टा टांग के मारेंगे। नहीं, जा। साले दरुआ बहुत खराब भैया मार, दुलारू भैया मार, वाले ना पेलाई।